नज़र तो मेरे होश उड़ गए, तुमसे मिली नज़र तो मेरे होश उड़ गए। ऐसा हुआ असर, ऐसा हुआ असर कि मेरे होश उड़ गए। तुमसे मिली नज़र तो मेरे होश उड़ गए। और बतावा जाने बहार गुले गुलजार, का चलत बा साइत? मिलबो नहीं करतू, फोनो फाटा कुछ नहीं करतू। अरे का बताई बनवारी जी, साइत जनबे करत हो, नवरात्रि व्रत चलता है, भूखी पियासी हन, तो ऊपर से मोबाइल में रिचार्जो खत्म होइ गया रहा। तो जब आजकल का नियम जनबे करत हो, जैसे रिचार्ज खत्म होत है, फोन फाटा कुल बंद होइ जात है, तब कैसे के हम फोन करी तुम्हरे पास? और एक तो डेराई थे तोहरे मोटकी सनी कि कहूँ तोहरे मोटकनी के खबर लाग जाए तो और हमार बार सार नोची डारे आई के। यही के मारा हम सोची थे जब फुर्सते रहबा तो तू खुदे करबा। यही के मारा हम नाई करी, बस तुम्हरे फोन अगोरी थे, कब आए, कब आए। सही कहा तू डार्लिंग। तब और का बनवारी जी, तुमका हमरे बात पे यकीन नहीं न का? अरे नाही, नाही, गुले गुलजार, जाने बहार, हमार करेजा, हमार प्राण, हमार जिगर, हमार फेफड़ा, हमें तो तुह पे खुद से ज्यादा यकीन बा। यही के मारा तब अलगंटे वाला है आराम से। और मोटकनी आपन घरे में आपन फुफुआए फुफुआए सोवती बा, तो हम कहेन लावा अपने जाने बहार से तंची बातचीत कई लेई। बहुत दिना होई गया, भेंट मुलाकात नहीं होए पावा। हमहू आपन त्योहार आवत है तो काम धंधा में लपटियान रही, हमहू फुर्सत नहीं पाइत। अच्छा, अच्छा, ठीक है बनवारी जी, लेकिन अब जनबे करत हो कि रामलीला आवे वाला है, तो देखे ओके चलबो कि नाय? अब देखा दशहरा को मेला आवे वाला है, तो मेलवा देखावे हमका लई चलबो कि नाय? ऐसे दूरे दूर से प्यार मोहब्बत जताइबो? अरे नाही हमारे डार्लिंग, तू ऐसन काहे बोल दिहु? भला हम तुहका मेला देखावे न लई जाई? अब्बे कहा तो अब्बे लई चली तुहका, जवन कहा तवन मेला देखाई देई। नाही, अब्बे मेला कहूँ नाई लागा है। अबही मेला देखे न जाबे, लागे दशहरा के मेलवा तब चले के होए। मुला तहार मोटकनी जो देख ले तब का होए? अरे मोटकनी कैसे देख के पाए? मेलावा देखावे के जाए के है, का करी, बड़ा खर्चा है हमरे लगे। बहिनी लागत है आज बड़ा प्रसन्न है, मेला वाला देखावे के बात करते हैं का हमका? चला अच्छी बात है, कम से कम यही बहाना जाब अपने मन पसंद बहिनी चीज ले लेबे। हाँ, कितना साल से अगोरी थे, ई चीज लेबे, ऊ चीज लेबे। मुला बहिनी कहियो रोजी ना आए होत, जब मेला आए तब इनके पैसे खत्म हो जाए, तब बतावा कैसे मेला देखी? हाँ? ले, हम तब जौने काम से आ रहे, उनका भुलाइन गए। हाँ, हाँ, नाही तो तंचो टेंशन न ला। झुमका, हार, और जौन है, जवन जवन कहबू, कंगन, चूड़ी, सेनुर, टुकुली, लाली, लिपस्टिक, कुल खरीद देब तुमका। अरे, मोटकनी थोड़ो जानी पाए। अरे, ओकरे पास दिमाग है ना, ओका घुमाई देब यहर वहर की हम। जवन ओसे बताई देब, वही, उहे सही मानी लेत है उ। ओके दिमाग इतना नहीं चलता है। अरे, उ जौन हमरे दुई ठी कलवे हैं, ललकी दखिनाही, वन्हने न ओका भड़काए रहा थी, तब उ भड़की रहा था। ओकरे पास इतना दिमाग नहीं ना, अपने सोचे विचारे खड़ती। अरे मोरी दैया रे, इनके दैया रुक पुतऊ का दिया खा। हाँ, खाई हमरे लगे दिमागवे ना आई ना। रुकी जा, रुकी जा, अब्बे तहर बताई थे हम। हम तो कही हमका मेला वाला दिखावे के बात करते हैं। इनका तो अलग ही खिचड़ी चुरत है। अरे राम रे, ई का होई गे? अरे राम रे, करिहइयाँ टूट के लागत है। अरे मोटकनी, ई कौनी मेरा कूदे है हमरी खटिवा पे? गनीमत कहा कि हम खटिवा पे कूदन है, तोहरे खोपड़िया पे नाय कूदन। का होई गेल मोटकनी? काहे इतनी गुस्सा में लागत है? काहे इतना गुस्सान है? हाल सहूरत देखी के, और काहे गुस्सान है? निभौर काटू नहीं के। ला हमका दा 10,000 रुपया। अरे तो रुपया चाहत रहा मोटकनवा तो वैसे मांग ले हो तू, हमार हाथ गोड़ तोड़ के तोका रुपया मिल जाए। हाँ, जैसे कि तू सिधाई से मांगे तो बहुत दई दिया था निकाल के हमका चट्टे पट्टे में, तब्बे हम कूदन है। जा मोटकना, बैल बुद्धिन, बैल बुद्धिन रहि गऊ तू। यतने दिन बीत गए हमरे साथे रहत रहत, कब्बहु नाय बदलू तू। इन कौनी ओर बदल गया निभौरू काटू नहीं का छिनरू। हाँ, अभी उम्र बीत गए, मुला बहिन का छिनरपन नाय छूटी। का मोटकनी, कौन हम गलती करत हई रे? का कुल का नाय जानी, हमरे पास टाइम ज्यादा नहीं ना, हमका पैसा लाओ, हम जाई चट्टे पट्टे। अरे मोटकनी, का करबे 10,000 रुपयवा रे? सर सामान तो जौन लावे के होता है, हम खरीद बजाए के लाइत है। और तोका कौन काम लाग 10,000 रुपया के? हमका खरीदे का है गरभा का ड्रेस, वही खातिर हमका 10,000 रुपया चाही। का रे मोटकनी, त पगलाए वगलाई गए है, आय? ये बुढ़ापवा में है, हाथी जैसा शरीर लइके त गरबा खेलइ जाबे? कवन हुआ तोका भरमाए बा? भौरकाटू नहीं के, हम हाथी देखात हई, तोका उछिन्न के मड़ई भेज देई, हैं? और तू पतर बच्चा है अबही। अरे मोटकाओ, तोहरे ऊपर गरभा सरभा का ड्रेस फ्रेस ना निक लागे, उ कुल लड़िका लोहनी के मनई पहिरत हैं, बहिन बिटिया पहिरत ही, तू पुरनिया ना है। ई बतावा, तोहरा अँखिया बिना उधी होत बा, हैं? तोरा सुझात नहीं ना? हम यही उम्र में बूढ़ पुरनिया होई गएन हो, बुढ़ाई गएन हम। काम करे खातिर हम लवंडी लागी हई, और पहिरे ओढ़े खातिर हम बुढ़ाई गएन। कुछ आ जाए, हमका पैसा, हमका गरबा का ड्रेस लेके बा। आज नवरात्रि के अष्टमी हुए, और आज हम गरबा खेले जाबे, चाहे जैसे जाबे, बताए रहन तुमका। और ना तहर करनी बनाई देब, अगर हमका पैसा न दिया तो। ए मोटकनौ, गरबा खेले के इतनी शौकियान हऊ तो साड़ी वाड़ी पहिन ला, अपन चली जा, साड़ी तोहरे ऊपर निकल लागत है। ई गरबा का ड्रेस में तो छिपी जाबू मोटकनौ, हली जाबू आमा तो निकली ना पउबू। हाँ, गरबा गरबा रहि जाए। कहि देहन झिनकू के बप्पा, हमरे गुस्सा न लगवावा, जाने कि नहीं? देख है पैसा की लाई अपन सोटा। और देखा, हम पहिर ओढ़ लेई थे ना, बताई तो हमार के उम्र नहीं भाप पावत। और ये कहा थे हम बुढ़ाई गए हई। एक से एक मनई देख के हमका बेहोश हो जाते आजकल के लवंडा। हो मोटकनौ, कहाँ जात हऊ गरबा खेले तू? देखत हऊ पानी वानी बरसत है। 3-4 बजे तक रात में गरबा होत मोटकनौ, कब तू घरे अउबू, कब खाबा पानी बनउबू? खा पानी जाए बेड़े का, यही खा पानी बनवत खवावत हमार उम्र बीत गए। ना गरबा खेले ना गरबा, आज माई पूत अपन बनवत खात जाए जैसे मन कहे वैसे। आज हम जाब तो मतलब जाब, चाहे पानी आवे चाहे बहिया आवे। ऐसा देखो तो बतावा, और ना देखो तो बतावा। और ना देखो तो का करबे मोटकनी? टेंगरिया उठाए के गिन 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 नचाए के खपड़वा फेंक देबे, और का करबे? अरे 1000-500 के लेला मोटकनौ, 10,000 के का करबू? 1000-500 के सामान ना लिए, जाना कि ना? हाँ, नाही तो नाव गाँव इतना पतो हो पहले पता ना, उहे हाल के हैं, गन्हौरा गन्हौरा हम 1000-500 के कपड़ा लेबे, हम लेब तो 10,000 के खाली ना लेब। जने एकदम जे देखे, तेका यहाँ के चौनियाई जाए, चौनियाई हमका देख के। हाँ, नाही तो। जा मोटकनौ, वो जौन हमारा कुर्ता टांगा बाटे खूंटी पे, कोठरी में है, वहीं में बाटे, जा ले जा, जौन मन कहे तो उनका जा फूंका तापा। हम कमात कमात मर जाई थे, और ये मोटकनौ रिक्शे लमा उड़ाए के फूंक के धर देती हमारे सब पैसा रुपया। नहीं तो सतिया मेहरारू राखी जाती, ऐसे मेहरारू बिना पैसा रुपया के केवल खटनी करे पूरी जिंदगी। अब पैसा के इंतजाम तो होई गया, और ललकी दखिनहा के लगे फोन करके बताई गई कि जल्दी जल्दी सब तैयार होके आवत जा, हमारा व्यवस्था होए वाला है। देखत है भैया, मोटकनौ हमका धड़ाम से पटक दी खटिया पर कूदी के। हम तो कही कौन पहाड़ फाट पड़ा। अब इहो नाई कहीं से लात उठाई देई, पैसा लई लीस बस। अब जाती बा देखा खरीदारी करे। अरे अपने मन का होई गवा, अपने मन का मोटकनी। तू कहा हर का बढ़ जाता चौमाने भैया। हेलो, हाँ दखिनाही, अरे सुनो सुनो, हम पैसा के इंतजाम कई लिए हई, तो उन्होंने जल्दी से आओ तैयार होई के। बस अब्बे रिक्स चलाए में हमहू मंगाई लिए थे। हाँ, आज बढ़िया धूम मचाई दिया होए कि पूरे गरबा भरे में, मैदान भरे में अपने सोन दिखाए होए आज। ऐसन तैसन थोड़ो गरबा खेली जाए। अरे हम तो 10,000 के गरबा का ड्रेस मंगाई है, 10,000 के। अब और का, हमसे ऊपर के होए पाए, हम तो हम ही नहीं। अरे हमार जिज्जी, तू तो एकदम एकदम हीरोइन लागत हियो, हीरोइन बड़की जिज्जी, तोहरे सामने तो हीरोइन फेल बा। और का बड़की जिज्जी, एकदम बड़की जिज्जी, एकदम कहर ढावत हूँ, कहर। राम जाने कहाँ से ही बड़े जने जो देख लेते ना, तो तुरंते गड़ामा बेहोश होते बड़की जिज्जी। माई नहीं के, जब देखा तब इनके सुन के एकदम उहे चलता रहत है। सही बड़की जिज्जी, बहुत मजा आवत है गरबा खेले में, बहुत मजा। तबे तो हम सोची, कुल बिटिहिनी इतना सज बज के हीरोइन की नाई काहे जात ही। आज हमका मालूम चला। भतार काटो नहीं के, इहन का आज मालूम चलत बा। देखा कि ना ही सब एक से एक पहिर ओढ़ के आवत है। अरे हमार बड़की जिज्जी, तोहरा केहू से कम ना है बड़की जिज्जी। तहार तो चनिया चोरी एकदम झक्कास बा, झक्कास। कौने बाजारी से खरीदी हो बड़की जिज्जी? अच्छा, नानी है रे, पोल पट्टी हमार लेती हैं, जाने हम बता दी तोहरा सब वही हमारे मके खरीदी ला। हम बिल्कुल ना बताब केहू से बहिनी, एक जान ले चाहे तो सब जैसे मन का वैसे पूछा। ऐसे ना हम बड़की जिज्जी है, हमार वट पर के चाही वट, जौने हम सबसे बढ़िया पहिनी ओढ़ी, तबे सब जाने कि हाँ नहीं हुए बड़की जिज्जी। और जो सबकी ना पहिरे बढ़ब तब कौन फायदा बा? जा हमार बड़की जिज्जी, तू गजब बात करत हू। अका हमार चनिया चोली खराब लागत बा? देखत हियो, एका हमरे कल्लू के पापा बम्बई से लाए हैं, बम्बई से। पिछले साल एका मंगाए रहन हैं हम। उला बहिनी कहियो देखाऊ ना है। चौपन के धरे रहू पेटी बक्सा महिया। तब आज निकरा तोहरे सबके, मियर मियर के। बड़की जिज्जी जब पिछली साल गरभा के बाद लइके आई है तो कहाँ से निकरे? अब ऐसा गरभा परा, तब ऐसा पहिरत गए सब जनी। और देखत हई बहिनी तहार चनिया चोली देखत तो नजर नाहीं ठहरत है। राम जाने कहत हई बड़की जिज्जी, अगर हमार लड़िका होइत ना तो तुहका आज हम भगाइन ले जाइत। भतार काटो नहीं के, हमका भगा के का करिहैं? यही चनिया चोली देख के भगा ले जइहैं हमका। करे फुरे इतनी सुंदर लागत है हम। अबे और का बड़की जिज्जी, तहार कसम तहार। माई नहीं के, हमार कसम काहे खाती हो? हो देखा, हमार कसम खाई जाए, झूठा खाती हो तो हम क्या हो जाए, यही गरबे खेलत खेलत, गरबा गरबे रह जाए। का हमार बड़की जिज्जी, तोहरा सोन गजब ही हऊ। आ गरबा खेले आओ, गरबा खेले जात सब तो पंचायत करती हऊ। खरा ना बतलात ना कहू तू का तोरे सब ही। बहिनी नहीं नानी लोग जोनी है, एक एक बात सोचे रहा थी। आ कहो बड़की जिज्जी, ई का करे पियरका सेनुरवा लगावे लागी है? जनतू नाय, गुजराती मराठी देख के कहत है भैया हुए, भैया हुए। कौनो कदर न करिहैं का जान लियो, अगर जान लिहैं कि ये सब यूपी बिहार के हुए तो। या बहिनी, चाहे कदर करें और चाहे ना करें, उनके सबके हम कदर बिना नहीं परी हैं, जानियो कि नहीं? जौन हमार संस्कृति है तो हम अपनाए हैं अपन। अब बताओ उनके सबके मारा हम जौन है अपने सेनुर न लगाई पियर वाला, और ना लगाओ, मान ला ललका सेनुर लगाई लेबे, तो ललका सेनुर लगाए से हम गुजराती मराठी थोड़ो होइ जाब। हम रहब यूपी बिहार के, तो कौन जरूरत यह है देत भर ढोंग कराए का? और पीले सेनुर में तो सुहाग हुअत है बहिनी, एक मारा पियरका लगाई थे, जेका जौन सोचे के हो सोचे, हम केहू से डरित नाय। नाय जानू बड़की जिज्जी, हम तो गए रहन ना, तो हमरे ओके चिंकी के बप्पा कहे कि देखा, हमका दुई चीज से सख्त नफरत बा, ना तू गोड़े में रंग लगाऊ और ना पियर वाला सेनुर लगाऊ, ना तो कितनी भारी बेइज्जती होइ जाए हमार सोसाइटी में हियाँ। सब जान जाए हमरे सब ही कहाँ का है। भागा बहिनी, तू वैसे हऊ, हमका हुआ तो हम तो रोज लगा लगा टीक में टीका कइ के बैठी रही। जेका जौन कहे कोई कहे, मुँह पर कहे तो जवाब ले। हाँ, नाही तो दूसरे देश में जाए मतलब कि अपन उहे छोड़ दिए। तो बड़की जिज्जी, जल्दी से गरबा वरबा खेल ला, ना तो बड़ी रात ही होइ जाए। हाँ, ओढ़नी ओढ़ूं कि उड़े उड़ी जाए, ओढ़नी ओढ़ूं कि उड़ी उड़ी जाए। ओ, ओढ़नी ओढ़ूं त उड़ी उड़ी जाए, ओढ़नी ओढ़ूं त उड़ी उड़ी जाए। ओ, घूंघट में चांद होगा, आंचल में चांदनी, चुपके से देखेगी साजन को सजनी। ओ, घूंघट में चांद होगा, आंचल में चांदनी। कहो बड़की जिज्जी, हम तो सुने हैं कि गरबा खेल खेल सब आपन सेटिंग बनाई लिए थे। का फुरे का? अंतु ना, ए जौन गुजराती उजराती है ना, सब अपने अपने सेटिंग के साथे खेलत हैं गरबा। आने लड़के के साथे ना खेलिहैं, जेका जैसे सेटिंग वेटिंग रहे वही से खेलत हैं सब ही। या बड़की जिज्जी, बहुत नीक किहू हमरे सब का जौन लइके आऊ गरबा देखावे।